बड़की जिज्जी, आवा ललका जिज्जी, गोड़ धरित है। सुखी रहा। ई कहाँ दोनों जनी सबेरे सबेरे जात हिउ? ललका जिज्जी अगरबत्ती लिहे हई और तू लोटा लिहे हयू, आज कुछु है का? तुहें पता ही नाई चला? अरे आज काली माई के ढरकावन चढ़ाइन है गांव भर। तुहें नाई के बताइस दादा कि काली माई के ढरकावन चढ़त है आज? अहि रे मोरी मइया, ई मलिनिया का हम्मे नाई बतावे का रहा, पूरे गांव बताइस, हमरे घरे नाई आ जनावे मलिनिया। हे ललका जिज्जी हे, ई अगरबत्तिया खोसा वाला केतने के लिहिउ है? 40 रुपया। कहूँ महंग थोड़ो है। हमरे घर करिया गइबे नाई किहिन, हमहू न चली जला चढ़ाई दीत ढरकौनवा। अरे तो नाई गई तोहरे घर करिया तो मिलिहे तो रहन दिहो ना कि आधे गांव जनावलियो, आधे गांव काहे छोड़ देलियो। मिलिहे तो कहबे करब। ई ललका जिज्जी हथवा में लालटियन लिहे हयू। अरे ऊ कहन पिंकी से कि जाओ लालटेनवा दई दिहो निरहर के। उन्हीं किहस बहिनी लई आनन, रतिया का हमरे यहाँ फ्यूजिए कट गया रहा वहरिया हो, तो घर में रहा बड़ा अन्हियार। तो हम कहन बनावे खाए खोई नरक तो जाई मांग लाई, तो मने मांगन तो जुरते दई दिही कि लई जाओ अपन कमवा निपकाई लियो, फिर हमार दई दिहो। तो कहन पिंकी से अंगुरी में टांगे लिहे जाओ और दई आओ, तो ऊ कहत ही हम नाई लई जाब। अब आए रहन ढरकावन देवे, ढरकावन दे के चली गन, अगरबत्ती जलावे का भुलाई गन, तो कहन वैसे वही ओरिया काली माई के थान हो, अगरबत्तियो जलाए आई। अभी कुछ खाए पिए रहन नाई, नहा धो के वह ढरकावनवा चढ़ा गन, तो उनका लालटेनवा हो साने, तो कहन लालटेनवा दे दी, वैसे अगरबत्तियो खोस दिया बे काली माई के थान हवा। तब तक बड़की जिज्जी मिली, वहर से कियारा लिहे आवती रहे। अब बहिनी हमहू ढरकावन दई के लौटत रहन, तो निहोरे के माई कही कि हमरे केला पाक बाय, लिहे जा तू केरवा, कहियो रोज से तुहे हियरत रहन, मिलत नाई रहियो। हम कहन दादा कहूँ गौवा छोड़ी के चली थोरो ना गए रहन, तो कहीं अब आज पड़ गई सामने, तो लिहे जाओ। अरे बड़े केरा फरा है हो, और कईयो पेड़ पाकल है, और कईयो पेड़ में कच्चा कच्चा अबहिया पकौड़ी बनावे लायक। मना रहा कि दई दिए पकौड़िया बनावे कत्ती कच्चा, तो वो पाकल पकड़ाई दी। अब बहिनी का जाई कहा कच्चा को दई दियो पकौड़ी बनाई। आ नाही दादा, नीक करी जिज्जी, का करे मांगे। आ जिज्जी तुहे दइयो दिही, हमरे लोग का तो दियबे नहीं करती कहियो को हो ललका जिज्जी। नाही, एक रोज दिहे रही हमहू का, यह पकलहवे दिहे रही। ये दादा, तो इतने में हम ही दुश्मन रहन, हमहू अब कुछ नाई दियब है, जहर नाई दियब, हमरे फरत है तर तरकारी, दई देब जहरवा तो कही है। आ किया जाने अगर पिछड़ दियबे करे, जाने नी तीनों जनी सथ में रही थ बात भेद फूटी जाई, तो मारे डर के दियबे करी है। हे ललका जिज्जी, तोहरे घर के बगलिया के बात हुए, एक ठो बात नाई सुनियो? हैं? नाही हो, कवन बात हुए? ओ कवन बात हुए दादा, इनके घर वहीं बगलिए है, या नाई सुनी तू सुनी लिहियो। अरे चिरै बसना मेहरारू लाए, मेहरारू लाए जिज्जी। फुरै हो, करिया ही कि गोरहर? अब बहिनी 50 साल उमर होइगा मेहरारू लाए हो, हम नाई जानी पायन बगलिए घर है। आ जिज्जी हमका जानी कौनो दियखेन है कि करिया ही कि गोरहर, सुनेन है सबसे। उ तो अन्हियारे के खाब एक दिन समनवे आई। उहे तो कोहली के भर चोरवाए रही हैं घरा मा। नाही हो, हम्मे तो लागत है झूठा हल्ला है। नहीं सुनात ना अब तक हमरे घर के बगल एक बात हुआ। अरे नाही जिज्जी, ओकरे गोड़वा में रंगो लाग बा, रंग लाग है गोड़े में, देखे ना है। होई सकत है कहूँ मंदिर वंदिल में बियाह करे रहा हुए, तब लाए हुए घरा। आ चाहे जिज्जी मंदिर में बियाह करे हुए, चाहे घर ही लाई के कथा सुनाए हुए। हाँ, जैसे शंखवा बाजत तो हमरे सुनात न का। आ के जाने जिज्जी कहे हुए पंडितवा से शंख ना बजायो। हे दखिनहा, बिहान बहानस जाओ, जाओ बिहान कौनो बहाना कई कौन के घरे, देखो न त माई बतावत ही। आ जिज्जी नाई जाए लाख उनके घरे, एक दाई वहीं लकड़ी बीने लागन पेड़वा में गिरा रहा दुई ठो उनके घर के बगलिया, कहत ही टोला मोहल्ला ढुकारी लागत ही हमरे घरे, हमरे घर का बात सुने आवत ही। हम कहन, "अरे तोहरे ही माई पूत हौ खाली, कौन के ढुकारी सुनत है, कौन बात सुनत है? इहो नाई चार ठो देवरान जेठानी है कि लड़ाओ तो सुने आई।" अरे जिज्जी नाई जाए लायक है, अहुई। यही चाल पे तो आवत नाई रहे बरदेखुआ, 50 साल का होई गए। हे जिज्जी, तू तो पूजा पाठ कई के लौटत रहियो, और हम जाई अपन अगरबत्तिया जलाई ली, चली खनो बनावा क घरे, अभी चाह तक नाई पिए हई। रुका खो तो रुको, दखिनहा हई। नाही, हमहू जल्दी में हई, तो हम कहूँ सत्यार हई। हे दखिनहा, ढुकारी लाग्यो, ढुकारी लाग्यो, उनके घरे थाह कुछ मिलबै करी। दूरे दूर से लाग्यो ढुकारी, अरे ना जायो घर के बगले। और ललका तुहू अनक्यो, तोहरे घर के बगले है अनक्यो, कुछ तो थाह लगबै करी, सही हुआ बतिया कि झूठ है। अरे अबहीं देखो जिज्जी, झूठ हुआ कि सही, यहू दखिनहा अन्हियारे में तीर मारैली। आ दादा, हम अंजादन मंजादन नाई है कि अंदाज से कहित है, सुने न है हो, तब कहित है। अच्छा चलो अपने अपने घरे अपन काम धाम देखो, दूध का दूध पानी का पानी होई जाई, का करे खाए। बड़की जिज्जी, आवा ललका जिज्जी, गोड़ धरित है। सुखी रहा। ई कहाँ दोनों जनी सबेरे सबेरे जात हिउ? ललका जिज्जी अगरबत्ती लिहे हई और तू लोटा लिहे हयू, आज कुछु है का? तुहें पता ही नाई चला? अरे आज काली माई के ढरकावन चढ़ाइन है गांव भर। तुहें नाई के बताइस दादा कि काली माई के ढरकावन चढ़त है आज? अहि रे मोरी मैया, ई मलिनिया का हम्मे नाई बतावे का रहा, पूरे गांव बताइस, हमरे घरे नाई आ जनावे मलिनिया। हे ललका जिज्जी हे, ई अगरबत्तिया खोसा वाला केतने के लिहिउ है? 40 रुपया। कहूँ महंग थोड़ो है। हमरे घर करिया गइबे नाई किहिन, हमहू न चली जला चढ़ाई दीत ढरकौनवा। अरे तो नाई गई तोहरे घर करिया तो मिलिहे तो रहन दिहो ना कि आधे गांव जनावलियो, आधे गांव काहे छोड़ देलियो। मिलिहे तो कहबे करब। ई ललका जिज्जी हथवा में लालटियन लिहे हयू। अरे उ कहन पिंकी से कि जाओ लालटेनवा दई दिहो निरहर के। उन्हीं किहस बहिनी लई आनन, रतिया का हमरे यहाँ फ्यूजिए कट गया रहा वहरिया हो। तो घर में रहा बड़ा अन्हियार। तो हम कहन बनावे खाए खोई नरक तो जाई मांग लाई, तो मने मांगन तो जुरते दई दिही कि लई जाओ अपन कमवा निपकाई लियो, फिर हमार दई दिहो। तो कहन पिंकी से अंगुरी में टांगे लिहे जाओ और दई आओ, तो उ कहती हम नाई लई जाब। अब आए रहन ढरकावन देवे, ढरकावन दई के चली गएन, अगरबत्ती जलावे का भुलाई गएन, तो कहन वैसे वही ओरिया काली माई के थान हो, अगरबत्तियो जलाए आई। अभी कुछ खाए पिए रहन नाई, नहा धो के वह ढरकावनवा चढ़ा गएन, तो उनका लालटेनवा होसानेन, तो कहन लालटेनवा दई दी, वैसे अगरबत्तियो खोस दिया काली माई के थानवा। तब तक बड़की जिज्जी मिली, वहर से कियरा लिहे आवती रहे। अब बहिनी हमहू ढरकावन दई के लौटत रहन, तो निहोरे के माई कही कि हमरे केरा पाक बाय, लिहे जा तू केरवा, कहियो रोज से तुहे हियरत रहन, मिलत नाई रहियो। हम कहन दादा कहूँ गौवा छोड़ी के चली थोरो ना गए रहन, तो कहीं अब आज पड़ गई सामने, तो लिहे जाओ। अरे बड़े केरा फरा है हो, और कईयो पेड़ पाकल है, और कईयो पेड़ में कच्चा कच्चा अबहिया पकौड़ी बनावे लायक। मना रहा कि दई दिए पकौड़िया बनावे कत्ती कच्चा, तो वो पाकल पकड़ाई दी। अब बहिनी का जाई कहा कच्चा को दई दियो पकौड़ी बनाई। आ नाही दादा, नीक करी जिज्जी, का करे मांगे। आ जिज्जी तुहे दइयो दिही, हमरे लोग का तो दियबे नहीं करती कहियो को हो ललका जिज्जी। नाही, एक रोज दिहे रही हमहू का, यह पकलहवे दिहे रही। ए दादा, तो इतने में हम ही दुश्मन रहन, हमहू अब कुछ नाई दियब है, जहर नाई दियब, हमरे फरत है तरकारी, दई दियब जहरवा तो कही है। आ के जाने अगर पिछड़ दियबे करे, जाने नी तीनों जनी सथवे रही था, बात भेद फूट जाई, तो मारे डर के दियबे करी है। हे ललका जिज्जी, तोहरे घर के बगलिया के बात हुए, एक ठो बात नाई सुनियो? हैं? नाही हो, कवन बात हुए? ओ कवन बात हुए दादा, इनके घर वहीं बगलिए है, नाई सुनी तू सुन लिहियो। अरे चिरै बसना मेहरारू लाए, मेहरारू लाए जिज्जी। फुरै हो, करिया ही कि गोरहर? अब बहिनी 50 साल उमर होइगा मेहरारू लाए हो, हम नाई जानी पायन बगलिए घर है। आ जिज्जी हमका जानी कौनो देखेन है कि करिया ही कि गोरहर, सुनेन है सबसे। उ तो अन्हियारे के खाब एक दिन समनवे आई। उहे तो कोहली के भर चोरवाए रही हैं घरा मा। नाही हो, हम्मे तो लागत है झूठा हल्ला है। नहीं सुनात ना अब तक हमरे घर के बगलिए क बात हुआ। अरे नाही जिज्जी, ओकरे गोड़वा में रंगौ लाग बा, रंग लाग है गोड़े में, देखे ना है। होइ सकत है कहूँ मंदिर वंदिल में बियाह करे रहा हुए, तब लाए हुए घरा। आ चाहे जिज्जी मंदिर में बियाह करे हुए, चाहे घर ही लाई के कथा सुनाए हुए। हाँ, जैसे शंखवा बाजत तो हमरे सुनात न का। आ के जाने जिज्जी कहे हुए पंडितवा से शंख ना बजायो। हे दखिनहा, बिहान बहाना से जाओ, जाओ बिहान कौनो बहाना कई कौन के घरे, देखो न त माई बतावत ही। आ जिज्जी नाई जाए लाख उनके घरे, एक दाईं वहीं लकड़ी बीने लागन, पेड़वा में गिरा रहा दुई ठो उनके घर के बगलिया, कहत ही टोला मोहल्ला ढुकारी लागत ही हमरे घरे, हमरे घर का बात सुने आवत ही। हम कहे ननद तोहरे ही माई पूत हौ खाली, कौन के ढुकारी सुनत है, कौन बात सुनत है? इहो नाई चार ठो देवरान जेठानी है कि लड़ाओ तो सुने आई। अरे जिज्जी नाई जाए लायक है, अहुई। यही चाल पे तो आवत नाई रहे बर देखुआ, 50 साल का होई गए। हे जिज्जी, तू तो पूजा पाठ कई के लौटत रहियो, और हम जाई अपन अगरबत्तिया जलाई ली, चली खनो बनावा ख घरे, अभी चाह तक नाई पिए हई। रुका खो तो रुका दखिनहा हई। नाही, हमहू जल्दी में हई, तो हम कहूँ सत्यार हई। हे दखिनहा, ढुकारी लाग्यो, ढुकारी लाग्यो, उनके घरे थाह कुछ मिलबे करी। दूरे दूर से लाग्यो ढुकारी, अरे ना जायो घर के बगले। और ललका तुहू, अनक्यो, तोहरे घर के बगले है अनक्यो, कुछ तो थाह लगबे करी, सही हुआ बतिया कि झूठ है। अरे अबहीं देखो जिज्जी, झूठ हुआ कि सही, यहो दखिनहा अनियारे में तीर मारैली। आ दादा, हम अंजादन मंजादन नाई है कि अंदाज से कहित है, सुने न है हो, तब कहित है। अच्छा चलो अपने अपने घरे अपन काम धाम देखो, दूध का दूध पानी का पानी होई जाई, का करे खाए।